गुलाब जैसन बगिया में। ए बाबू, सुबेरवा बहुत घाम रहत, जाई रतिया गेहूं काट जाई। अरे बेटवा, इतना राती तू कहाँ गेहूं काटे जात हा? चारों ओर कीरा बीछी घूमत रहतिन कि नहीं? अरे बाबू, सुबेरवा बहुत घाम रहत है, मुड़वा चटकइ लागत है। अबहीं जाई रतिया दो तीन पहाटे पहुँचाए दी। अरे बेटवा, तू परेशान न होवा, कहबे त ना सुबेरे कलहू काका से हम कटवाए देब पूरा गेहूं। नाहीं बाबू, हम जाब तो जाब गेहूं काटे, सुबेरे स्कूलो जाए के रहत है। अच्छा बेटवा, जब इतना तैं नंगाने है, जा चला जा काट के आओ। ठीक है बाबू। एक ही लड़किया हमार बिना खाए पिए चला गा है गेहूं काटे, ओका जाए के हमका देखे के पड़े कहाँ गा कहाँ नाय। हेलो करेजा, कहाँ बाटू? जल्दी से आवा, हम गेहूं के खेतवा में बैठा बाटी। हाँ, जल्दी से आवा, देखात तो ना बाटू। नाही, हम तो झांकत हई, लेकिन तू देखाते ना यहाँ। बेटौना हमार गेहूं के खेतवा में देखाते ना, पता ना कौन ओर से काटत बाटे उ। अरे हाँ, जल्दी से आवा करेजा। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। नाना जुद गेहूं काटे आ गया, चानी काट दिया इनकी माँ का चोदा। अरे करेजा, बाबू आ गए, भाग। सा जींस ढीला।